हाँ हो, ठीक बाटे। एकाध दिन अउतू घूम जात, चल जात बजारे, सामान लइ जात ही, खूब जूरा बक्कल मजा आइ जात ही। छोला वोला खाइ जात ना, समोसा वमोसा। केसे मार बतियाई ना आवत हऊ? सहेली हइन, का भा? जा है, थोड़ से चावल धर, बिना बर्तन माजी ना हो, हम जात है, जौन हुए धनिया उपारे के बाटे, उपार उपार ले रच के। कितना बिना बर्तन माज देई? तो जा धनिया उपार लिया। हम ना जाबे उपारे, घाम में करिया जाबे है। तो गोरैया काम दे, करतबो सहुरवा काम दे। करतबो त लइके आई हऊ। जहाँ जाबू वही भौजइयन थुकाई जाई कि सिखाइन नाई। तो जाओ का पहिले उपारिया बता। ये धनिया, ये धनिया उपारे सीख के जाब, जहाँ जाब धनिया उपारब का? आ खेत कियारी रहे, काम धंधा ना करबू, धनिया उपारा, लहसुन खना, ई कुल काम ही त है। हाँ, हम ना जाब उपारे, जा, जाबे ना करब। किस तू इतना ताव देत हो? बैठ के खा। भौजाई हऊ, तू करबू हम? ई बैठ के खाबू, थोड़ा शरीरिया के आराम मिले, नहीं तो ऐसे ऐसे मोटान जात हऊ जवन हऊ। तो का भा मोटान जात ही? ई मोटाइया का करबू? तो हो मोटाइल ना। लोधर हो जात हऊ, जा तू। जा पहिले कहीं ना आवा, तब जा घरे काम कर लू, हम जाई खेत में पानी। हम ना जाबे, तू कुल करा, अंदर बहरे, हमसे होए ना। तू कैसे हऊ भैया, अगर तोहरे भैया से बताई देब ना, तहार खैर नाइन फिर। जा बताई दिहे, तावा चुगली करई। करबई करब। एक दिन बोलाए कुचवाए रहू। हाथ कुचवबई करब ना, जब ये तहार करतब रहे, जहाँ जाबू उहूँ थी कहीं, तब तो हमार से बेइज्जती हो, पर भौजइयन कुछ सिखाई नाई। और यहाँ ये बैठी हैं, कह दे भौजइया हमार झगड़ा करे सिखाए, बुहई करब। इहे तो बा, बैठ बैठ खात हऊ, जई देखुआ आवत हन, कुल लौटा जात हन कि लड़किया बड़ी मोट बा, बड़ी मोट बा। कुछ तो कमो धमो कर तू धौड़ लुक के, मोटाइयत कम हो जात है। कमवा करी त तौ, अब मोट है त का करी? कुल बुढ़वा बुढ़वा आदमी देखत हू बियाह कइले, हम खुदे नहीं आए देत है। तोहे 5 साल के मिले करे बिन बतावत हऊ, बुढ़वा लाए न जाबू। एक मिलाए रहा, ओकर बारह बीच में झर के रहा। उहे तोहरे की ना है, मऊ सोचत हू कइले। चंडा मुंडा वही ना। अरे त हम जवन ओकवा ले आए रहे, बोलाए रहे परसोइया वाला, ओकरे त खूब मार बार रहा, मोछ रहा, उहिस कइले, तो उहु के ना पेटवा हेंगे से दुबइल ग रहा उ। अरे राम रे, दुबइल ग रहा, तोहार केतना बा, अपन त ना देख। त हमार बात का, अब हम त साड़ी पहिनब तो पाई जाए। तो पाई जाए, तो वो पैंट शर्ट पहिनले, धोती कुर्ता पहिनले तो पाई जाए। धोती कुर्ता पहिन के नेता बुढ़वा लागे लागे। तो हे देखा, जा अपने मन का अपन भतार खोज ला, समझो? हम हेरे हई, जा। हेरे थबई की। तबे बोलिए आवत का? कहाँ खाएन तनी मऊ बतावा? हजोसी के। हजोसी के? अरे बाप रे, काउ करत लड़कवा? बेल्ला हवई। ओसी तू बियाह करबो? तो का भर नगद त बा? ओकर नगदैया लेके चटबू तू? दिन भर उहउ टहरे, हमहू टहरब। हाँ, टहरबू, इहे तो राजिया बा, टहरबू। जहाँ जाबू 10 रंग के रंग कपड़ा पहिन पहिन हंस और कूदबू। और जा अच्छा कुल भाड़े में जाए, माई बाबू जहाँ बियाह करी वहीं करू, समझो? बेसन धरे हउ कि नाई, दर रची मुँह में लगाई ले। करिखा धरे ही लगाबू। करिखा तू लगाई, तोरे मुँह में तो करिखा न जनाए। नहीं, करिखा लगाई ले, बेसन का करबू, करिखा लगाई ले। लगाई ले, गोराई जब तब दुल्हा देखे पसंद करे। गोर त और कौन देखे? रोज चाटे देखुआरी करत हो। करिया रहबू, चरमनी देखी ना, काहे करिखवा मुँह में लागबा। जा लगाई ले, चाटा उहे लइके। तू मत जा उपार लियावा, जा, जा, वहाँ जा, एक करा, बतावा, हमें भाषण जिन देवा करा, जब आवा करी। तू केतना लड़त हू, एकदम भौजी सही में परेशान कइन आवत हू। आस पड़ोस सब ताना मारत हैं, तोर भौजैया कैसन बा? देखुआर बोलाई थे, एक भतार पटाई के जा बियाह कइ जाई, ऐसे ना कहब तो, ना सामने रहबू, ना कहब, बताई? तो कइलेम ना, तो नह न रहे खजुआवे के। तो जिन रहे ना, वो तो तू कहा जब गाँव देश तब थूके, तब समझ में आए। काउ थूके? थूके ना, इनका ना नदिये गई। तू चली जा, तू ऐसे हमार जीव छूट जाता है। जीव छूट जाता है। दिन भर मुँह पिरा जितना रच्ची खाई थे, उही में तोहार जीव भी आएगी बाबा। इतने से खाए से ऐसे भाई हो। इतना ही खात हो तो तैसे ना हो तो ऐसे रह तू। और तू इतना खा, तू कहाँ जात? हम इतना ही खाई था, तो संतुष्ट होई खाई। देख माँ सर कितना बढ़िया बना बाटे। तू तो बहिनी गजब बाऊ, ऐसा ननद भगवान केहू ना दे। कुलच्छी खाई खाई मोटाई जात हईन, हाथिये से बैठी हईन। उहउ आजकल के बिटिहनी हईन कि मन के भतार खोजी ही। पहिले के रहे माई बाप जैसन कह दे, चला कुल ठीक बाटे, अपने मन के लेबू, चला। रही 18 का, हेर नहीं 35 का, चली बियाह कइ ले। उ हजोसी में कौन बाटे जौन बियाहवा तू करे जाबू? का नमवा है ओकर? काहे नमवा बताई? नहीं बतावा तनी। ना बताओ। पता करी के है उ। जने ओका मरवावा बेचारे के। और का चार जने जाए कूचे। ओन्हा तो कुछ अउबे करत, तुहू कुछ आई। घबराऊ जी। इहे तोहरे अउबे करत है। इहे करत। अपने बहिनिया के नाय बतावत हू, उहो तो पटाए बा। अब झूठे मेरे बहिनी के ऊपर चढ़ू जी। चढ़ू जी। ननद हऊ, नंदई नहीं रहू, बहुत आ दुलार होई गयो बाबा। तो मुँहा खोल देम ना, तो मुँहा करिखा लगाई चली जाबू अब। हाँ। अब तू अति करत हऊ, अति कह दे हऊ। चला ठीक बा, हम चलते तोहरे भाई आवत हनी, कहीं बहिनी के जात है बनवे खियावे। चलते तोहरे भैया से बताई थे कि रोली बिना लड़के खोजा जिन, वो अपन पसंद करे हैं जोशी में। किथा बिना बतउबू? बताई, वो झगड़ा लगउबू। वो कुछ भाई कवन है नदिगाड़ू, तोसे बियाह करे आवत है, माई बाप पता ही नहीं ना, तू आजकल के लवड्डी भैया गहू उड़त हऊ, तू ले ले भता। कहाँ से इतना सीखे हो? फोन में बतियात हो। हाँ, ला, ला। हाँ, आवत ले, ले, है। मोबाइल ये तू। नहीं, हम मोबाइल खाबै। लॉक लगाए है, खोली न पउबू। लॉक लगाए हो, हाँ, वही में रिकॉर्डिंग चालू करे है, तू बंदन कई पउबू, कहाँ से करे? अरे राम रे। देखा, चरमन में इहे तोहरे जादू मंतर आवत है। तो इहे करबै करब। तू जितना भौजाई संगे रगड़ा करत हऊ ना, कुल झाड़ू जहाँ अच्छा, जात बताऊ जिन कि उस जाते बर्तनवा माज दे। हाँ, जा बर्तन माज देता। बताऊ जिन भैया के। हाँ, ना बताई, जा। तू मरवाए देत हूँ। तो जा धनियो ऊपर ना बर्तन माज के। पिछले ना कुछ वाय दे रहू इतना। तो ऊ का मारे रहे, तो दुई हाथ कौनो कूचब कही जात है। एतवा पारी जब सुन लेही तू हजोसी में कौनो पटाए हो तो मरही तक मोहनस खुनो फेंक देबू। उनके जंतु आए जौने मूर्ख हन। कुल आदत जान के तबो हम तो ये सोचत है, वो सुनही त कहीं का तो है। हे भौजी, बियाहवा कराए दे यार। हम बियाहवा कराए देबै। जा कुल घरे काम करबू, संगे संगे कुछ सीख लेबू, ताकि कतौ जा हमरो बेइज्जती न होए। त कुल सीखे रहबू, त हम तोहर बियाह जहाँ कहबू वहीं कराए देब। भैया से तोहरे कहीं पटाई लेब हम। जा। मतलब तोहर कहा बर्तन माजी तब तू बियाह करबू? हाँ, हम तोहरे भाई के पटाई लेब ना, कुल करवाई देब तोहर, जा। भैया के मोहनी देहेन हऊ। हाँ, जा। जैसे इ त जनते हो जौन कहब तौन तोहर भैया करबै करही। तू हर हमें काम कई खुश करा, ओहर हम तोहरे भैया खुश करब, तोहर बियाह कराई देब। लेकिन बर्तन ना माजब, जरे जरे सोलगाई सोलगाई धरे हऊ। और का हम माजब, त होई गे तोहर बियाह, जा। तू मजबू ना मजबू, एक हमें बतावा। रहे दे, ना हो बियाह, यहीं कपारे चढ़ तोहरे खाब, तोहे ऐसे ही अखरे, तू खुदे ही करे बुझक मराई के। निकाल घर में से फेंक देबे। उठा लेबू हमें? अरे कैसे उठाई के बहाबू? हम ना उठाइब और के उठाई के बहाए? तब ऐसे होई, कैसे टहरे लगबू? अरे राम रे, कौनो बा मन जादू मंत्र का ऐसे ऐसे टहरे वाला? टहरे, उठबू तो तार हड्डी उड्डी न टेढ़ हो जाए। ए जा, तू तोहरे मुँहे के लागे, तू तो जा माजी ना बता। कैसे लड़क कर हऊ का? जा माजी ना, कि त रुका तू यहीं बैठा, माज के आवत है, लेकिन भैया से बताऊ जिन ना। जब पूरा काम करबू तबे ना बताइब, जा। ई कौन बात भा? कह रहू खाली बर्तन माजे के ना? हाँ, जा तू बर्तन में माजी। तू धनिया खोट के आवा, हम माज ले। हाँ, जा। हला। जा। आए तोहरे उनकर फोन, बतिया लू। हाँ, नंदोई के। हाँ, जा। कह दू माज का, ई जिन बताऊ बर्तन माजत हईन। हाँ, जा। वहाँ बेइज्जती हो जाए ना। जा। कह दू सोवत ही ना, वहाँ बतियाई ही। हाँ, जा। चलो ठीक बा। ए, फोनवा आवतौ बा का? हेलो, के बोलत ह भैया? हजोसी से? अरे नदिगाड़ू, तोहे फूँक देब, बरा ह जाबा, समझा? हम के बोलत हई, एके तू का करबा? नकिया धई कइठम ना टूट जाए। हमरे नंदे के तू पटाई पटाई बैठा है, नदिगाड़ू का, हमरे समनवा होता तोहे फूँक देत, बरा ह जाता, समझा? हमें जिन बोले। गरियावत है वो। दुल्हा हमरे गरियावत है।